सभी दर्शकन के राम राम, जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। हमार चैनल के देखे वाले देवी देवता के रूप में दर्शक लोग, आज हम अवधी समाचार सुल्तानपुर से यूपी तक पूरी खबर लेके आए ही, तो आप सब एका देखें और सुनें। हम आपका होस्ट कपिल देव शुक्ल और हम ए टाइम पे अवधी तक पे लाइव ही। तो पहली खबर सुल्तानपुर जनपद से है। फार्मर रजिस्ट्री पे एसडीएम को सख्त एक्शन। सदर एसडीएम विपिन द्विवेदी कुड़वार पंचायत भवन में पहुंचे हैं, जहां फार्मर रजिस्ट्री के औचक निरीक्षण किहे हैं। निरीक्षण के दौरान लेखपाल राजेश श्रीवास्तव हैं और राजस्व निरीक्षक शिव प्रसाद के देख रेख में काम होत रहा है। एसडीएम साफ कहें कि एको किसान छूटे के न चाही, चाहे जौन होइ जाए, और जोर दे के कहें कि किसान सम्मान निधि, खाद, बीज और सरकारी योजना का सबका लाभ तबे मिल पाए जब फार्मर रजिस्ट्री पूरी होए। एका भैया सभी किसान जे खेती बाड़ी देखत हैं, सब ध्यान कइ लें कि बिना फार्मर रजिस्ट्री भए कोनो सुविधा न मिल पाए, एका ध्यान रखें। और साथ में निर्देश दें कि काम में तेजी लावा, जे जे काम करत रहे हैं, और हर पात्र किसान का पंजीकरण सुनिश्चित करा। मतलब साफ बा, अब किसान खातिर रजिस्ट्री अनिवार्य होइ गई बा। एका भैया सभी किसान जान लें कि बिना फार्मर रजिस्ट्री का कोनो सुविधा कुछ न मिल पाए। दूसर बड़ी खबर बा, सुल्तानपुर में जाम से राहत खातिर नया ट्रैफिक प्लान लागू बा। शहर में बढ़त जाम के देख के समस्या से निपटे खातिर ट्रैफिक पुलिस एक नया वन वे प्लान लागू कई के लाए बा। और का बा है, थोड़ा हम जानकारी दे दी। सुबह 8 बजे से दोपहर 12 बजे तक मुख्य बदलाव जौन भवा, उत्साहगंज से आवत गाड़ी या जौन ई बैटरी रिक्शा है, जौन कुछ डायवर्जन होइ जइहैं, गोलाघाट, दीवानी और रोडवेज रूट बदल गवा है। कुड़वार नाका और गोपालदास पुल से आवत वाहन खातिर एक नवा रास्ता दीन गया है। मकसद साफ बा कि जाम कम होए, आवागमन आसान होए। अब देखे के ई बा कि जनता ई नियम का पालन कितना करे। सबसे बड़ा यह तो है ना कि अब जनता तो का पालन करेगा है। एका भैया सारी चीज जान लें, एक विस्तृत जानकारी आप हमरे चैनल पर जरूर देखत रहें, पूरी विस्तृत जानकारी दीन जाए। एक बाद और भैया तीसरी खबर में सबसे बड़ी है, निजी स्कूलन के फीस पे कांग्रेस जौन बा हल्ला बोले बा। स्कूल में, सुल्तानपुर के स्कूलन में, निजी स्कूलन में बढ़त फीस का लइके विरोध कई दिन से कांग्रेस करत बा। उनके सड़क पे आज कार्यकर्ता एकदम आंदोलन करत हैं, उतर गया हैं। एक अगुवाई जिला अध्यक्ष अभिषेक सिंह के नेतृत्व में जिलाधिकारी कार्यालय के सामने धरना प्रदर्शन किहे हैं और आरोप लगाए हैं कि स्कूल शिक्षा का धंधा बनाए दीन के बाद फीस, किताब, ड्रेस के नाम पर एकदम लूट मची है। सिटी मजिस्ट्रेट के ज्ञापन देहे हैं और कहें कि जल्दी से जल्दी कार्यवाही के भरोसा द्या, तब हमारे सबका ई धरना प्रदर्शन बंद होए, ना ई धरना प्रदर्शन चलत रहे। अब देखे के ई बा कि अभिभावकन का राहत मिलत है कि ना मिलत।